कुछ नहीं। जतने हम कही के वट्टा मारी के कि काम नहीं करब, किरिन नहीं घुसकाइब, वतने हमार दिमगवा पता नहीं का सोचती है दहिजरा कइ पूत। कमाए काम, कमाए काम हमरे निगहिया में देखाती है। मने अबहिन काली राखी छीट के आए हन, हाँ? आपन ई गम भुलाए गएन, भुलाए, या घर का काम के पीछे। एतना काम, एतना काम। अरे मनई जब बीमार रहा, घरे मारे कुल काम रहा, त आपन बीमारी भुलाई जाई। 22-22 मनई हमरे किहाँ खवैया, काम करैया या कि नाई? अरे अगवा परा रहत है ऐसे, बिना लइ जाए हमारी मना नाई मानती। अब कही थी एतना लइ जाए छीट अइबे, दोबारा नाई जाबे। अब देखा दोबारा तिबारा होइ जाई। का बताई बहिनी लोग, भैया लोग, हेड़हा अस दुई ठो नंद ही हमरे। अरे उन्हरे लड़िका ही, सयानो नाई ही, बुढ़ाती जाती हैं धीरे धीरे, लड़के जवान होत जाती हैं, लेकिन उन्हरन के एक किरिन घुसकावे के मन नाई कहती, घरे गोड़ टिहिटती नाई। हाँ, जइहें मने अपनिया घरे नाई झगड़ा चुगली देखे पइहें तो दूसरे घरे चल जइहें झगड़ा देखे। एतना झगड़ा देखा पसंद है हमरे नंद का। नंद नाई दुश्मन होती रही, अब का बताई हम। या घर से हमारी पाला कैसे पड़ गया बाटे। या कि मनई जस सोचे हुए, दुइ ठो हमार जिज्जी रही, मुँह अब देखात रही, एतनी सोचिए, एतनी सोचिए, लेकिन पीठ पीछे हमरा ही खंजर गुआ भी है। आप सबसे बतुआई के चक्कर में हम भुलाई गएन कि हम उठाई थे यका। उठता ही नाहीं है, रखिया इतना हुआ है। हाँ? कौन कही अम्मा खजाना भरा, खजाना ईंट पाथर भरा है। उठ जाओ, उठ जाओ, नहीं कि अब भने नाई, भने नाई हम फेंकब, हाँ। लइका जाबी नहीं, वही पूरे मोहारा भरे पर हम छितराई देब जतना राखी बाटे। कंटाल आई गए ना घरा से, का बताई। अब्बे अपने भावा के लगे फोन लगाई दी, हमारे भावा दन से आई हम आने। आ चली जाब जनई हरे ना, त वहीं चाहे भीख मांग के खाब, त लौट के अइबे नहीं मुनि राम गंगा राम के घरे। गंगा राम के घरे नहीं बहिनी, गंगा राम के बिटिया के घरे, रूपमती के घरे हम देखाए परब नहीं दोबारा, चाहे हमें भीख मांग के खाए के पड़े। ए भौजी, भौजी, का बोरियावा से बतुआत या हमार भौजाई? जैसे लागत या कौनो सीरियस मैटर है। ए भौजी, भौजी, हाँ, अगर तू अपने आप का अकेला महसूस करत हुआ, त हमसे कह लिया बुराई दुताई दूसरे का। बोरियावा से ना बतुआ हमारी भौजी, नहीं कि पागलपन का दौरा परे लागी तोरे दादा, आ हमसे देखी नहीं जाई हमारी भौजाई। अगर बड़ा दिन होइ गया तो झगड़ा नहीं किया उसके आयु, तो चला हमहू से चंपा दीदी झगड़ा कर लिया तू। चलो, देखो, तू शांति मिला, हमहू शांति मिला हमार भौजी। या बहिनी लोग, भैया लोग, ऐसा नहीं लागत है कि जैसे हम कौनो गलती कइ देन, गुनाह कइ देन, यस घूरत ही हमार भौजी जैसे बहिना सूली पे चढ़ाई दी है हम्मे। या भौजी, अगर तुमसे नहीं उठती है, तो हमसे मदद मांग लिया, मदद मांगे में का जाती है? चाहे हम एका घिर्राई के खेतवा तक लइके जाई, लेकिन हम केहू से मदद नहीं मांगब, तोहरे वास्ते तो बिल्कुल ले नहीं। ढेर हमरे राही में बाधा ना बनियो, नहीं तो जान जाए दुई चुरका, तोहर चुरकी पकड़ के हम लटक जाब। हे भौजी, जाओ, जाओ, लई जाओ तब। हे नहीं त कहे रहे नहीं, अब एक हाथ लगाई देब, उठाई देब, लेकिन अब जब तू कह दियो ना, त कहबा करबू तब नहीं उठाईबी। हमारी भौजाई जैसे लागत बाटा, हम्मे तू दई देबू 2-4 रुपया उठावे के बदले। ये भौजी, भौजी हाँ, तोहरे जलन छिटकते हैं। सबेरे सबेरे तू गेहूं खेते में जाती हो, यतना जोर हवा बहती बाटा, बयारी लागी जाती है में ना, वहीं सुकड़ी जाबू सुकड़ी। हाँ, जैसे खजूर झुराई जाबू। नहीं, नहीं बहिनी, खजूर नहीं झुराती, छोहारा जैसा झुराई जाबू, छोहारा। अरे दादा हो दादा, चढ़ी गा भवा हो, देखा केतना ऊपर चढ़ी गए। यतना लाल लाल होइ जात है गुस्सा में इनका मुँह कि कहा ना बहिनी, जैसा टमाटर। अरे तो अब जान जायो, ढेर हमारी से लगाइबू ना, तब ई भननाई के फेंकबी, तू टमाटर घतन लाल पेड़ हरियर होइ जाबू। अच्छा ठीक है भौजी, ठीक है, तुहें छेड़े के मतलब बाटइ ना, मधुमक्खी छत्ता में ढेला मारे बराबर बाटइ। रहइ दे भौजी, हम्मे आपन ध्यान छदुआवे के नहीं बाटइ मधुमक्खी से। कहा बहिनी, कहूँ माछी भिनभिनाती है भिन्न भिन्न कई के, हमरे ख्याल बहुत गुस्सा में लागत है, गुस्सा में। यार, तू आई जा, आई जा, हम दिखाई दी बाटा क्या गुस्सा में है, आ क्या नहीं। ढेर अपने आप के बने ना बसंता, नहीं ती मार देबू, इरा के चपटा होई जाबू। बतारी काटा, नहीं त माछी बोल के गई हम, माछी सबेरे सबेरे। आज तुहे त हम घिर्रावत लइका जाब खेतवा तक, तू कैसे जाबा नहीं? जे हमरे रिस लागत है त मनई त घिर्राए ढारी के बाटा, त तू कौना खेता के मुरई हो, राखी होई के? चला, जितना तू जा रे हम ना हम्मे, वतना तुहे हम कस के, कस के आज फेंकब। ए भौजी, हम ई कहे चाहती रहेन ना, देखो, जौनी ओर का हवैया चलत वही ओर का ना फेंके ना तोहरे मुँह पे आई फर्र से। चाहे हमरे मुँह पे आवे, आ चाहे हमरे मुड़वा पे, तुमसे कौनो मतलब नाई हम रखे चाहित बाटा बसंतो। अगर दोबारा आयु, अब आपन मुँह खोले तो तोहर हम भूबुन न फोड़ देहन, त कहो का कहे रही घुघुट्टा हा। अब तू, आवा फिर से बोला उठे पटांग या बैठिया खाओ। तोहार का हसरिया कइ देबई, तुहू न जानत होबू, हमहू न जानत होबई, आवा तू खाली। हे बाबूजी, बाबूजी, अगर तू चहिया ना पिया बाबूजी, त हम्मा दइ द्या, हमहीं पी ली बाबूजी, रखा रखा ही सरुआवत हौ। हे बाबूजी, हम तुमसे कुछ कहित है, सुनत हौ कि नाहीं? हमार बतिया कहूँ हवइया म त नाहीं तू उड़ाई देत हौ बाबूजी? का रूपमती, तुहें पिए के बाटे चहिया? अजा बनवरिया के पापा, जब से सबेर भा बाटा दुई बेरी पी चुके बाटन हम चहिया, लेकिन मीठ तनिक भर नाहीं रहा। अब हम तीसरी बेरी पीबे नाहीं, पी लिया अब तू। हाँ, तुहें देही पतोहिया त तुहें पिए के नाहीं चाही। जियरा नाहीं कहती बाटे, ते नाहीं पीबे त नाहीं पीबे, लेकिन यह सरऊ क हम दियब नाहीं, चाहे माछी गिरी जा चहिया में। देखत ह बहिनी लोग, भैया लोग, देखत ह, यनहीं दूनो जने के अरे औलाद होई हम, लेकिन यनहीं दूनो जने जहर का बीज बोवत हैं अपने घर वालेन का निगहिया में हमरे लिए। ए हमार बाबूजी, हमार अम्मा, तोहरे दूनो जने जब हमरे लिए नफरत बोइबो घर वालेन के जहनवा में, त घर वाले हमें नफरती निगाह से ही त देखिहैं। हमन के कौनो गरज नाहीं पड़ा बाटे बीरेंद्र नफरत का बीज बोवे के। जैसन जे करत है, ओही निगाह से उ देखी जात बाटे। तोहारी करनी तुहे खाती है, हमरे नाहीं कुछ करे हैं। कहा नाहीं बाटे, अब पछताने का फायदा जब चिड़िया चुग गई खेत। जैसन करनी वैसा भरनी। कबो कबो हम कहित हमार माई दादा कौनी किसिम के हैं, बेटवा के गलती पर्दा डाले के चाही त और पतोहियन के सपोर्ट करत हैं, पतोहियन के। याद ही रख्या, जब तोहरे लोगे मरबा बरथी उठावे के होई त पतोहिया नाहीं बेटउआ कान्हा दीहैं। हमारी नाती पोता हमरे अर्थी कान्हा दीहैं। तोहरे घतन निकम्मा औलाद जरूरत ही नाहीं है कि हमरे अर्थी कान्हा दीहैं, जान्यो? हाँ, जैसा ही लागत है शरीफ सज्जन भा बाटे हैं, मासूमियत देखा के अच्छा लगती है, थोबड़ा सी है, मारब अब भैया की लाती। हाँ, बैठा हई है। का बताई, इतना कुल हमरे लड़के रहे हैं, तो कहाँ नी कहाँ से आई गयो? कौना तोहरे कितना कमीना लड़के हमार नाई रहे। लताखुअर कहूँ कहीं निकम्मा। निकम्मा नाई हन बाबूजी। बनवारी भैया इह किहे रहिन, बनवारी भैया के त एतना ससतिया नाई भवा। पूछ लियो बहिनी भैया लोगन से पूछ लियो, गिरधारी भैया इह किहे रहिन, वनिका सथवा ही नाई भवा। बस हमार एतने गलतिया रहा कि हम डबल डबल बियाह कइ लिहे रहेन। यही के नाते तोहरे लोग हम्मे नीचा समझत हो, नीचा। देखत है जिज्जी, सुनत है इनके बात, इनका जबान त जैसे कैंची चलत है ऐसा ही। भागा बहिनी, हमरे त बड़ा हानि होई गा। बूढ़ा बूढ़ा उतैया सिकौड़ा तापत हैं गच्च होई के, जैसे कुछ घर में भइबा न किहा है। आ हमरे चाह नहीं धसत है, चाह। चहिया संघरिया कहन ला एक ठो रोटी बोरी का खाई ली, रोटिया कूचन त लेकिन अंदरवा नहीं जाती है, सरकता ना हनटिया से। अब का हम बताई, हमरे बड़ा सासत भा। ए जीजी, हान फिकरिया त हमक बाटे, लेकिन जीजी, इतना परेशान होवे वाली बात ही नाई। कैसा नाई है? तोर मरद त फोन ही नाई उठावती, और त और यहाँ इतना नुकसान ही भा। ऊपर से हमार दखिनैया नाराजी है, रिसियानी है। तोरे नाई होई हान फिकरिया, हमरे होई। तोहरे लगन के खुशी से बढ़ के और कुछ नाई बाटे हमरे लिए कुछ। त का करा जावा जाए जीजी, का करा जावा जाए? बताई दियो, तोहरे दिमाग में कौनो आइडिया हो तो वह बताई दियो। हाँ, आजमावा जाई और का। कुछ है तो नाई हमरे पास पलानी वाला, लेकिन सोचे के परी, दिमाग लगावे के परी। ऐसे हाथ पे हाथ धई के बूढ़ा बूढ़ा बैठा रही है। हम नाई बैठी रहबे, हमार ललकन, हम नाई बैठी रहब। अच्छा, ताई चोरू का पुत, आई जाओ। मनिया, जैसा लागत ही बाटे, हमरे जांगरवा नहीं बाटे। हमरे इतना जांगर, इतना जांगर कि भने ना तुम्हें हम फेंक दिया भाई, जानी चाहे, जाके डायरेक्ट खेत में गिरा पाओ। अरे रे रे, का करत है रे पतोहिया, का करत है? आय, मने तो बोरा भने नाई कहाँ लइके जाते, का है बोरवा में? देखई है, अरे हमें अपने अक्किली का का बताई, हमरे अक्किली नाई है बहिनी, घिरावत घिरावत पीछे के मुँह लइके आवत ही रहन, देखा कहाँ आके फाटी पड़ियन। हाँ, अब इहो चारी बात सुने का मिली सबका। अबे देखा वसरी वसरी क्या सब ज्ञानी दी है, अबे देखा ज्ञानी बाबा बने हमरे घर के मने में ज्ञानी। हाँ? कहाँ जाती है दखिना, कहाँ जाती है बोरा वोरा लइके? अबहिन काल तक तू लइके गए रही राखी छीट के आई हो ना, आज फिर कहाँ जाती है? करे दखिनाही कहूँ भागे के पलान त नहीं बनाए है, आय? आय? कहाँ जाती बाटे दखिनाही? का बोरवा में खोल बोरवा देखी राखी है कि कपड़ा उपड़ा भरे है? हाँ, बैगवा ना लइ जाके मिलत होई के ना त बोरवा में भर लिए हुआ। का बोलत है रे पतोहिया, का बोलत है? कहाँ जाती हो घुघुटा पतोहा? कहाँ जाती हो? घर दुआर तोहार हुआ तोहारी, जानी? अपन घर दुआर छोड़ के वो नहीं कहूँ जाती बाटे। ए बूढ़ा, ये हमार घर दुआर नहीं हुआ है, जानियो? अपने घर दुआरे पर मनई कितना सासत ही नहीं हुआ थी, जितना हमार ससतिया भा बाटा, तो ई तोहरे लगन का घर दुआर हुआ। सियावा, सियावा अपन घर दुआरी, हम तो जाई थी। अउर हाँ, दोबारा हमसे पूछब ना हम कहाँ जाइत बाटे, हम जहन्नुम में जाई, नरगे जाई, तोहरे लगन से ना कौनो लेना देना नहीं बाटे। देखा ये, का पतोहिया रानी, काहे ना लेना देना बाटे? तोहार ससुर होई, बाप समानी बाटेन, ई तोहारी सास हुए, रूपमतिया, माई समानी बाटी तोहरी, आ तोहरे दुइ ठो जेठानी है, बहिन समानी है, त काहे ना क्या पूछी? पूछी, सब पूछी, बारी बारी पूछी, वसरी वसरी पूछी। समानी हो, असली में हुआ नहीं बाबूजी, तब असली में हमार पीड़ा हमारी माई दादा समझी, हमार भाई भौजाई समझी, तोहरे लोग नहीं समझ पाओ, जानो? आ मानी के त गुस्सा में है, आखिर जात कहाँ है एते? कहाँ जात है, एतना तो बताई दे। ए ललका जीजी खामोश, चुपाई मारी का जहाँ बैठी हो, वहीं बैठा, नहीं त हमार पारा जब गरम भई ना, त सबका ठंडुआई दिया किनारे से। आगी लगाई जा, जे मनई त चिड़चिड़िया होई गए, केहू सवाल जवाब करे लायक नहीं रहि गए हमरे। जैसे लागत ही हमार पतोहिया नहीं टिनटिनही होई गई, बहिनी लोग टिनटिनही। हाँ, तोहरे वजह से। ये बूढ़ा तोहार शुक्र बाटा हम टिनटिनही तू के आई। ना ऐसा निकम्मा औलाद पैदा किया होती, आ ना आज हमें ई दिना देखे के परत। त हम जाई थी बाटा, हमें जाई दे सकूने से। काली का जैसे हमार पीछा ना कियो जीजी लोग, ना तोरे लोगन का हम अघुआई दिया भाई। जाई थी बाटा हम गोहुमा राखी छीटे, त हमें जाई दियो। हमार जब पीछा करबो ना, त जान ही जाए, एक एक जने कोई भगाए, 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 तौड़ा, तौड़ा, अच्छा खम मारा। वाह, हमार भौजी का पकवान बनावती है, हमार भौजी। हमार भौजी, तार भौजी ना कराए ही। जानियो, जाओ, वह दखिनही जाती है, पीछे पीछे जाओ, लेकिन भनक ही ना पड़े वका कि कहाँ जाती है, ठीक है? अगर जान पाई तो पीट दी तुम्हें, जानियो, कि वकर पीछा करे वका पसंद नहीं बाटे। चली तो जा भौजी, लेकिन तुम्हें वादा करे के परी, आज हम दुई थरिया खाना खाबे। हाँ, हमरे बड़ा जोर भूख लाग बाटे। खाली तोहरे पचनी का खा के बिलगाती है, झगड़ा करवावे के बिलगाती है, और कुछ आवत ही नहीं। जाओ, चार थरिया खाई लो, अरे हमरे आगे थरिया छोड़ के खाई ली हो। जाओ, जाओ, लेकिन करो, हमरे दखिनही पतोह के पीछा करो, सही में कपड़ा वपड़ा ना भर के कहूँ चली जाए। यह सारिया के वजह से हमारी घर बिलाई गा घर, यह जरा कहा थे एक लात मारी चार घुमड़ैया खा। या भौजी, त दुई थरिया खाना दिया के परी, हम जाइत बाट। जाओ, जाओ, चार थरिया खायो, चार। अरे, केतना ढक्कन लेबू ना, तोहर लोगन का पेट नाई भरे वाला बाटे। त याद ही रख्या भौजी, चार थरिया खाबे त खाबे, अपने बाती से ना पीछे नाई हट सकती बाटू। चार थरिया खाना निकाल के रखा, हम आई थे लौट के। एनहन का का हो दादा, पेट हुआ, दुइ ठे ईटा बांध दे चाहे जीजी, दुइ ठे ईटा। हाँ, दिना भर खाती रहती है, ठुसती रहती है, लेकिन पेट भरे वाला नहीं बाटे। हाथी उड़े, घोड़ा उड़े। हे घमालू हे, घोड़ा त उड़त बाटा है, कहत नहीं ना कि उड़े वाला घोड़ा होते है, त तू कवन घोड़ा बोले है? साफ साफ बोला करो, बेमनती ना किया हो। नहीं जाना चाहो तोरे साथ खेला बोला भी नहीं, भाग जा बब्बा। नहीं, नहीं, दौड़े वाले घोड़ा के हम बात किए रहन। जाना, गदहा उड़े। जा भला बनाई त, मने तू चिरई चिरंगा उड़ाई दियो कि गदहा हाथी तू उड़ाई बा दिना भारी। तब ना तू एक्का दाई नहीं बोला कि चिरई उड़े। बोला, बोला, हम खेली था, बोला, बोला। अरे, हम ध्यान से खेली था, उड़ाई ना इतने जल्दी, जाना। चला, हम हो जाके तो तू उड़ाई बा कि नहीं उड़ाई बा। गोलू के पापा का लुंगी उड़े, उड़े। ई तो नाई नीक लागत हवे खेलत। तू नीक से खेलता ना ढंग से कि नीक लागे। ए घमालू, तोहार अम्मा तो खातिर स्वेटर वेटर नहीं खरीदती है। हमरे मम्मी के देखा, सब कहत हमरे मम्मी के चटक मटक के रहती है, चटक मटक के। तब हमारी मम्मी हमें खातिर नीक नीक कपड़ा पहिनावती है। तू लागत है का मतलब समझे नहीं, चटक मटक रहा मतलब बाटे हमेशा लाली लिपस्टिक लगाए रहे और रोज दिन भर में दो तीन जोड़ा कपड़ा बदलाए, आ पहिने रहे चटक मटक का कुल सामान। यही कहते हैं चटक मटक का। जब तोहार अम्मा चटक मटक कराती, अपने लड़कन के ऐसा पहिनइहे नहीं नीक नीक कपड़ा। हमरा मत देख ले, जेकर नाम चंपा कली बाटे, वो 10-10 रोज ठंडी में नहाती नहीं, तो हमन के कहाँ से स्वेटर उटर पहिनइहे? इनर नहीं एक ठो खरीदी, चप्पल नहीं खरीदी, उ त शुक्र मनावा घाम रहत बाटे, घामे हमरे गंदाई जाती है, रजाई में रहते घुसल जाती है। नहीं तो इन्हरे हम मार दिए मारी। महतारी नाई होत रही, मौसी नाई होती रही, जीव का जंजाल होती रही। अब लड़का परिका होई, त सहन करब कैसा ना कैसा। ए घमालू, परसलिया वाला हमार स्वेटरवा बाटे। अगर तोका पहिने के होई, त आई के हमरे अम्मा से मांग ली है। ऐसे ठंडी में मरी ना, नाई त इतना जोर ठंडी लाग जाई ना, कि ही लागे जन बत्ती सी देखावत है, कुल झरी जाई, झरी। अच्छा ठीक बाटे, जब हमरे ठंडी लागी, त हम तोरे के आए बा, तो स्वेटरवा मांग लिया बा। त दई दी हाओ, झूठ ना बोलो, ठीक है गोलू। अरे सारे, हम तोका कब मना किया है? वैसे भी हमरे टाइट परे लाग हो, कुल बबो ना करी हमरे, ना तो हमार मम्मी नया नया खरीद के हम खट्टी लाए बाटी। अरे वाह भैया, लड़के तो चिड़िया हुड़े खेलती है। हुड़ नहीं मामी, हुर्रे, हुर्रे। हाँ, या मामी, आ तू खिलावा, बहुत मजा आवत है मामी, लेकिन चीटिंग नहीं करे के बात है। खेला, खेला दादा, हम नाई खेला बे। हे, गोलू हो, तोहार अम्मा नाई हमरे के लौकत है साइड। वो हमार नंद तोहरे दादी का मार दिया रही, यही की नाता तो नाई। हमें नाई हैं, यही के नाते जाड़ महीना बिहान होई तो चली जाबे तोहरे घरे। तोहरी माई तो आवत ही नहीं, वनके गोड़ा मम्मी हदी लाग हमी हदी। ए बड़की अम्मा, तोहे डर नहीं बाटे? तो हमरे अम्मा के बुराई हमरे मुंह पे करती है, हम जाए के अपने अम्मा से कह दी तो तनिका तोहे डर नहीं है बड़की अम्मा? हे कुकुरु, मने हम तोहरे अम्मा के बुराई कब किहन? एतना त नोक झोंक चलती रहत है अड़ोसन पड़ोसन में। जा कह दिया, ठीक ही है, जा, जा कह दिया अपने माई से। ए बड़की मामी, बड़की मामी, आवा, आवा खेला, अब देखा हम कौन कौन चीज उड़ाई दी। हम कहबे दखिनाही मामी, उड़, बैग सैग लइके फुर्र। ई का बोलत है घमालू, तोहरे तनिका डर नहीं बाटे, हाँ? दखिनहा हो तो छोट मामी हो, छोट मामी, इज्जत से बोला नहीं जानी जाया, तोहरे साथे साथे तोहरे मम्मी के भी इज्जत कई देबै हम। ये कुल चंपा कली बहिनी सिखावती है तू, ये कुल? नहीं हमार बड़की मामी, हमार मम्मी नहीं सिखाई है। कान का हम ओढ़ा पे ले जाए के देखे हैं हम दखिनहा मामी के ना, पता नहीं बैग रहा कि का रहा, अब फुलगेना के हाथ पकड़ के गई है ही वारी। का बात करत है बहिनी? हे मामी, हम झूठ नहीं बोली के मजाक नहीं तुमसे करी थी। ना हमरा बतिया पे यकीन त गोलू से पूछ लिया। गोलुआ देखे है, नहीं गोलू? हाँ बड़की अम्मा, हमहू देखे हैं दखिनहा काकी, वही वरिया गई है कान का लइके। मुड़वा पे बैगी तो रखे रही, अब पता नहीं का रखे रही, अब फुलगेना के हाथ पकड़ के गई है लइके। भाई बवाली बहिनी लोग, भैया लोग, दखिनहिया कहिए से कहती रही, "भागी जाब, भागी जाब, घर छोड़ के भागी जाब।" सही में लागत है, जाती है, जाती। लागत है, जाए खमन करवा के परी नहीं ती आज निकल दी। ए बड़की मामी, बड़की मामी, ए मामी खेलबू नाई, आवा तू उड़ाई दी, बड़की मामी हमार उड़। ए बड़की अम्मा खेलबू नाई, बड़की अम्मा। नाई लड़का तारे लोग खेलाओ, खेला ए बहिनी, ए बेटा, गोलू खेला, खेला तार दोनों जने खेला, हम बहुत जरूरी काम निपटावे के बाटे ना। अब आई के त खेलावे। ठीक है बड़की अम्मा जाओ। ए मामी जाओ, लेकिन जल्दी आया ना मामी। हाँ चूल्हा चौका देखा करो, जल्दी हम अइबे। चूल्हा चौका यह बाटे, कुकुर बिलार नहीं आवे के चाही। अगर कुकुर बिलार गलती से भी आई गइन चौका में, तो जानत हो ना हम का करबे? ए मामी, हम्मा मालूम बाटे, भला गोलू का ना मालूम रहे। मामी, हमार तो टंगरी पकड़ के हम्मा उल्टा लटकाई देबू। मामी, हम्मा कुल मालूम है, जाओ, जाओ। बेफिकर रह, हम कुकुर नहीं हले देबे। चाहे हमार मम्मी हुआ, उन्हों के ना हले देबे। ये घमालू है, ताई ताई रोटिया, गिया चबोड़िया, बाले माई मरी गई, के खाई रोटिया। ई कुल नाई बोलक चाहे, हमार नानी मना किया, एक नाते कुल खेला हम खेलित नाई बाटे। गोलू तू बहुत ज्यादा, हाँ, होशियार नाई है, हम होशियार बाटे। कुछ नाई। अच्छा तो चलो लुका छिपी खेला जावा जा, चलो। नाई बाबा, लुका छिपी खेले चक्कर में कहूँ और चला जाबो। हमार मामी बोली तो गई है कि घर छोड़ के कहूँ जायो ना, नाई तो हम उल्टा टांग के हमार मामी अगर चौका के कुकुर पाई गई तो। या काकी, अबहिन कतना दूर है, कहाँ तक जाके बाटा काकी, कौने खेतम जाके रखिया छीटे? अरे बहिनी, वह लहियम जाके छीटे, जानती ना, यह पलहारी गा, पलहारी लही। लेकिन घर से तू ई कह के आ बाटी कि जाइत बाटे अम्मा रखिया छीटे रे, ओकर का नाम होती है, धनिया लहसुन मा। रखिया बाटे ढेर, देखत नहीं, एक बोरा है रखिया। अबे ले जाए के अम्मा छीट दी, तो जौन धनिया लहसुन बाटे कुल मुनाई जाई, मुनाई ही राखी के अंदर। एक नाते कही तो ढेरे है, तो बिहान गहुआ में छीट दिया पाए। गहुआ में नहीं काकी, गहुआ में नहीं, लहसुन और धनिया में। अरे बिहान गहुआ में छीट दिया पाए, अभिन घर हूँ बाटे। आओ, पारा छीट दिया पाए लहसुन और धनिया में। चले आज लहियम छीट दी, उतना कुल लाही किनारे किनारे छगड़ुहार खवाई लेते हैं, अब भैंसुहार खवाई लेते बाटे। इनके लगन के जैसे खेतावे नहीं बाटे, अपने अपने खेत में नहीं जात चरावत है। आई के हमार खेत चौपट कर ढारत है, क्या भेटात नहीं हमसे, नहीं तो हम झगड़ा कैली। संतोख मारा हमार काकी, जवन तोहरे नसीबिया में होई जाए दाना, तय दाना भगवान दी है। हाँ, ये हमारी काकी, ऊपर वाले बस भरोसा रखा करो। हाँ, हमारी बिटिया में तो संतोख बाटे, उतना कुल जियवर हमार चला गया, ओकर हमें संतोख बाटे, हमारी मरद चला गए, ओकर हमें संतोख बाटे, तई का चार रुपल्ली का लाई कहूँ खट्टी हम टेंशन लेबे। वाड़ी में जाए, आज जरी जाए, पलहारी जाए, कुल लाई का हाकी का खवाई लिए। हाँ, चाहे छगड़ी से, चाहे मुर्गी से, चाहे भैंस गोरू से। हे काकी, तोहार दिला पत्थर वैगा काकी, लेकिन भले तोहार दिला पत्थर वैगा हुआ, लेकिन अपने फुलगेना बिटिया का भुलाया ना। तार फुलगेना बिटिया कल्लू हमेशा तोहरे साथे हैं, ठीक है काकी? तोहरे ही दोनों जने के नाते मैं घर में अबिन टीटी है, यानी अकेले होते न सरवा हमार जान होता, तो पता नहीं का दशा बदर वही जातन, क्या ढूंढ ही ना हमारे पावती। ये काकी, अरलिया गन्नवा हुआ ही ना खेतवा में। चला काकी, आज हमार गन्ना चुहे के मन कहती है। अबहिन पर्चियो नहीं आ गन्नवा छोले वाला अपने। वहाँ कुल का टेंशन हम नहीं लेत बाटा फुलगेना। उ कुल जाना बूढ़ा आ बुढ़ऊ। हाँ, पर्ची आवत है कि नहीं, गन्ना जात है कि नहीं, छोल जात है कि नहीं, उ कुल उनके लोग देखा। बहुत टेंशन लिहन, टेंशन लै लै के हमार बारी झरी गए। और ते और हमरे हाथे कुछ आए ना, ना हमारे मरद आए, ना रुपया पैसा आए, ना जेवर गहना आए। अब जवानी भी बचा है, वनही लोग संभारा, हम नाई कुछ देखब भालब। सही कहियो काकी, ना लियो टेंशन। इनका लोग ना जितना तू टेंशन लेबो उतना टेंशनवा दिहैं, मर हुआँ मरी घरे भरी। हाँ, हमेशा हमरे काकी का जाने के दुश्मन बना बैठा रहत है। एक जने से हमरे काकी का जनवा छूटत है तो दूसर का एक लपटियाए जाती है, लसी जाती है जैसे जोंक छिपकली है। चला काकी, हाली हाली गोड़वा बढ़ावा काकी, नहीं तो रात होइ जाई अब। या माँ दखिनाही, दखिनाही रे, कहाँ बाटे रे दखिनाही, कहाँ बाटे, कहाँ ते चली गए तदई? मना काकी, बड़की अम्मा बुलावती हैं जैसे। बुलावे दो बड़की अम्मा का। का बड़की अम्मा हमें खजाना देती बाटी, उनका हम बोली सुनी। भाड़ी में जा बड़की अम्मा, भाड़ी में जा तोहर बड़की अम्मा। हाँ, नहीं तो वनहू कम नहीं खली हमरे साथे। मुँह पे मीठी मीठी ऐसे बोलिहैं, ऐसे बोलिहैं कि बस कराओ। अब करेजवा काढ़ि के हम खट्टी दे दिहैं। लेकिन पीठ पीछे वनहू खंजर गोभी हैं, फुलगेना गोभी हैं। अरे माता रे दादा, कहाँ जाती बाटी? कहाँ जाती बाटी बड़की जीजी? जाती कहाँ बाटी? देखती है, अपना जाती है, फुलगना के लई जाती है। अरे लइके जाए के रहा, का कलुआ के लइके जाए के रहा कि नाई हमारे बड़की जीजी कि नाई? कहाँ? कहाँ जाती बाटी हो गुगुट्टा? तू कहाँ जाती बाटी हो? हाँ? अपने बड़की जीजी से, अपने ललका जीजी से बताई के जाती जहाँ जाए के है। हटा टेक दिया बे, हई का हो दादा? हम चाहे जहाँ जाई, स्वर्गे जाई, जहन्नुम जाई, नरगे जाई, जन्नत जाई, चाहे जहाँ जाई, जीजी, अब तोहरे दोनों जनी से मतलब ही नाई है। नाई, नाई, ऐसन तो नाई होती। मने हर वक्त ही हमरे संगरी संगरी हर जगह ही गए हैं, तो ये ऐसन तो होए नाई सकती, तू चाहे जहाँ जाओ, हमन का छोड़ी जाओ। ए, दखिनाही, चोरी में, डाका में, खाना बनावे में, खेते जाए में, काम करे में, हर वक्त ही हमरे साथ दिहन, चाहे नैहरे जाए के रहती है, चाहे देश जाए के रहती बाटे। तो आज तुहे अकेले हमरे जाए नाई देबै, हमन के साथे लई जाए के पड़ी। सही कहती है ललकनी, साथे हमन का लई जाबू तो तोरे लिए फायदेमंद रही, नाई कि अब यही सड़किया पे लुवट लुवट के अच्छा खबर होई बे। ए मम्मी, मम्मी, आ तू कान कहाँ अकेला अकेला जात हो मम्मी? कलुआ के बारे में नहीं सोचियो, नहीं सोची कि कलुआ बेटवा के संगरिया लैली, तुम्हें का लागत है दादी बाबा संगरिया, बड़की मम्मी संगरिया, काकी संगरिया में रह लेब अकेला? मम्मी, तू हमें भुलाए के जाती है, जहाँ जहाँ जा। मम्मी, चाहे पताल में जा, लेकिन हमें साथे लइके चला, हम तोहार बेटा होई। हे फुलगेना, तू हमें भुलाई गयो, अपने सैया के भुलाई गयो, अपने सुहाग का भुलाई गयो। आय, कहाँ जाती बाटू, हमें छोड़ छोड़ अकेला निकलवा ही हमसे? घर का काम करवाई अकेला पाई का। या कनतुतुरु, और अपने माई का रोके के चाही त और का थे, बड़के अम्मा घर का काम करवाई है, तू ही करबा तब घर का काम पारे लागी। आय, और का नहीं है करैया घरा में? ए बड़की मम्मी, चाहे तुम्हें मिर्च लागा चाहे मसाला, बड़की मम्मी, अगर महतारी घर में नाई रहते, भले उनका बाप घर में रहे, तब लड़कन का रवा रोजी नाई है। ई पूरी दुनिया में है चलती है, महतारी है तो लड़का है, नाई तो फिर लड़का नुआ करी है। ए मम्मी, तू हमार किरिया, जहाँ भी जा मम्मी, हमें साथ लइके जा, ना कि हम जाए कहूँ कटी जाब, मरी जाब। काकी, लागत बाटा बिना बतावे मसला हल हुए वाला नाई है, इनका लोगन के होई गा गलतफहमी। हाँ? कहाँ जाए के बाटे हमरे? यह तो जाने चाहता तोरे लोग, तो हम बताई के बाटे, हाँ? नहीं फुलगेना, रहे दे, हम नहीं सुने, चाहे जहाँ जाओ। लेकिन हमें साथ लइके चला मम्मी, आज तू हम नहीं रह पाइब अकेला तोहरा दोनों जने के बगैर। अरे हमारी दादा, हे भगवान, मने इनका लोग दिमाग से पैदल है या का दादा ई? हमरा जाए के बाटे राखी छीटे। चला, चला तोहरे लोग छीटो राखी, है नहीं? तोहरे लोग राखी छीटे जात हो ददई। तो पहले बताई देता ये बतिया, इतना बात आगे बढ़ाबा ही नहीं करत। चला फुलगेना, चला, इनका लोगन का बात ही ना सुना। घरा घरा बेदिमाग ही हैं, दिमाग से पैदल ही हैं। जा फुलगेना बिटिया जा। अरे हम तो सोच सोच हैरानी रहन कि तोहरे लोग घरा छोड़ के जाता, कौना बात ही नहीं, कौना बात नहीं, हमहू चली था संगरिया, चला। हाँ, घरा छोड़ के जाता ना जीजी, तो तोहरे लोग फूल फूल गुलगुला होई गा होती हुआ बाली के। नहीं, नहीं, ये देखी नहीं, तो बाटे गलतफहमी। फूल के गुलगुला नहीं, लेकिन सुसुक का छुहारा जरूर होई जाते हैं हमरे, तोहरे याद माँ। हाँ अम्मा, हाँ। ये अम्मा का बताई, कुली का कुली। हाँ, और के लइका जाई अम्मा, महतारी हमारा, और के लइका जाई, वनरा दूनो भाग गई ले ले। नहीं, खाली हमार नाई का बाटे अम्मा, घरा भरे के लइका भागी है, खाली बुढ़िया का छोड़ी से बुढ़िया का। वही बुढ़िया खाली बचा है। आपन जवन थोड़ बहुत हुआ तो पहिने रहत ही और रखा वही कऊ गुजारा उसारम छरवा के हमार बुढ़िया। अरे अम्मा, अब हम बताई का तू है, कुछ नहीं बिलगाती है। हे हमार बिटिया, बिटिया हमार रानी, जाए खाब अब खइला, हमार बच्चा खाब अब खइला। तू त दुबराई जाबू हमार मटका। जानत हिया मोट टोटी बाटी तब तू नीक लागत हिया, दुबराई जाबू त नाई नीक लगबू, गाल वाल घुसरी जाई। हाँ, जा खावाई लिया, कुछ खाई लिया। ये देखा, देखा, तोहर भौजी अब कहत हैं, कह दे खाई लिहैं, टेंशन ना लिहैं। जेवर गहना चीज गहना जौन रहत है, कहूँ मनई की जान थोड़ी ना गा बाटे, उ कुल त बनबई करी ना। जाओ खाए पी लियो, जाओ। हे मामी, हे मामी, हमें दई दे दलिया भतवा मामी, दलिया भतवा ना हुए तो ये पुड़िया दई दे मामी, पुड़िया दई दिया। चुप आ जा, नहीं तो अब जानी जा, टकला फोड़ देबा हम तोहारी, अपने माई से नहीं मांग पइबा। तुहू मामी का करेजा चारे रहती हो। हाँ। ए मामी, तू ही तो नहीं किया तो ऐसा ना हम मांगब तो कैसे मांगब? हमार अम्मा आई जइहैं तो उनका लोग आपन पहले पेट भरे लगी हैं, पेट भटी हैं, हमें नहीं दी हमार मामी। हाँ, रुक जा, दखिनहा मामी आवत है, निकाल के बदी है, हमें ना परेशान करो, नहीं तो अपने नानी के जगाई लो, कह दो नानी हमें दे दो खबवा। ए मामी, तू इतनी चिड़चिड़ाई नाहीं रही मामी, का होई गा, हमार मम्मी कुछ बोली है? ए अगर मामी, हमार मम्मी अगर कुछ बोले हुई है ना, तो उनका बात कही ना दिल पे ना लिया करो। हाँ, ऐसा होया मुड़ाई दिया करो, जानत है कौनी मेरी कहानी। कवन लड़िका हुआ मोटका बहिनी? अरे यही नंदिया के हमरे बेटउआ हुआ है। का बताई अम्मा, अपने लड़कन परिकन के देखी ना पावती है। आ इनके लोगन 11-11 लड़िका ले ले आई हैं, कुल इनका देखे भाले परती बाटे। देखती है महतारी, मने अंगवा ना पहिनाई ही, ठंडी महीना स्वेटर त दूर की बात है, इनका जड़ो ना लागती। अनौ मेहरारू पहिनावत एन्हन का स्वेटर उइटर, नैना रे कहतिन कि ठंडी लागती बाटे। ए मामी, हमरा ठंडी नाई लागत है, घाम निकरा इतना मस्त का हमरे घामे में मजा आवत है, मजा कपड़ा खोल के बैठ के। ए हमार मामी, बस खाबे दई दिया, खाबे, पेटवा में चूहा कूदते हैं। का बताई अम्मा, हम त परेशान होई गए ना एकदम। यह जरा कहते कुल छोड़ छाड़ के भागी आई हम तोहरे लगे, तोहर बहुत याद सतावत है महतारी। ए नानी, नानी, आ देखा मामी नाई दिया तिया खबवा, कहत है नानी के जगाए के लाई लिया। नानी दई दिया, तू ही दई दिया नानी। कहाँ है तोहार बूढ़ा, कहाँ है, दिया फोनवा तो? का बताई अम्मा, यानी के तो तनिका जैसे गम में नाई है। गमवा में इनका नाई बाटा, पड़ी है खटिया पे। सूतती है, सूतती ही दोपहरिया में। निहायत बूढ़ी हुई होई, आय? अरे तो इनका जेवर गहना हेरान हो तो छाती पीट पीट रोवती। अब हमरे बिटिया क हेरानी बाटा, ये न कवन गम्मा रही। कबो कबो ये जरा कहते तोहरे ससुरारी आई, तोहरे बूढ़ा के अच्छा खूब मारी झोटा उखारी का। लेकिन ये अपने आप का कंट्रोल कर लई जाई बाटे। हाँ, बड़ी मुश्किल से। रहई दे अम्मा, रहई दे। मारे गरियावे केहू के, दुत्कारे कहूँ भला नाई हुआ वाला बाटे, लेकिन मनई एक ठो अपन गुस्सा निकारे का जरिया बनाई लिहा मारे गरियावे के। कौनो बात ही नहीं महतारी, जैसन नरमे गरमे कटती बाटा काटा भी अउरी का। अरे गौवा के मनवे नहीं छोड़ती अम्मा, यहाँ ताना मारती हैं। तोरे लोग कहूँ कि ना रह गए, तोरे लोग बर्बाद होई गए। एक से एक मनई बड़का हमरे गौवा में है, घर का मनई कता छोड़ दिया, ताना मारता रहत है, बाहर के मनई आया मारत है, जैसे लागत है कहिया के दुश्मन हुए। हे बहिनी, ई जवन हुआ ती अड़ोसी पड़ोसी अटीदार पटीदार हमारा बाटे। अरे तो के मतलब ई थोड़ी ना है कि तोहार हित हुआ है सब। मन का लोग ढेर होई जाई त देखे आघात ही, आ थुअर रही त देखे। खाली खाली मजाक उड़ाई है मजाक, मन का दिल का ठंडक परी जाती बाटे। चलो कौनो बात ही नहीं, ठंडी महीना तू ना जरा तपाओ, ठीक ही है। भूखिया के अपने आगे ना लगावो, जाई के लई लियो, अब खाए लो बच्चा खबवा, खबवा खाबू ना, त तोहरे देही में ताकत आई, फिर सोचे का क्षमता बढ़ी तोहारी, सोचबू समझबू, ओके बाद ही तू लइके खाबू, त तनी की भरी सोचबू कि हाँ, आगे चल के हमें और चीज गहना लाई सकित बाटे। सोचे, सोचे, अम्मा का सोचे तहु है, नहीं आई त ना आया, नहीं तो। का सोची महतारी, का सोची, जब जानती हम नहीं मिले वाला, नहीं लौट के वाला हो चीजिया। अच्छा ठीक ही बाटा, लगाइत बाटा हम दामाद बाबू लगे फोन, ठीक है? नहीं, नहीं, अम्मा उनके लगे फोन ना लगाए। मैं तो कहते हैं मटकी कारण करत या कारण। मने चीज गहना चला गया तब बनी नहीं, जैसे हम मरी का बाटन। उनका बात सुनी लेबू तब तू बेहोश हो जाबू, ई कि ना तो कही थे उनसे बतुआबे ना करब तू। इतना टेपर मरद हमार बाटे अम्मा, कैसे कैसे हम गुजरवा करी तो हम ही जानी के बाटे। लेकिन अब का करी, जब बियाह होई ग बाटे, सात फेरा लई लिया हयन, मांगिन सिंदूर हमरे डाल दिया है, तो हम काटब कैसा न कैसा काटब। ए मामी, मामी, तू अपने अम्मा से मामा का बुराई करती है मामी। अब्बा मामा ये ना तो हम बताई देबो नहीं। वाह बुढ़ा वाह, तू देखा कैसे घोड़ा बेच के सूतती हो। जैसे तोहार का कुछ गाय ना है, गाय तो हमन का गाय, बाबा गाय हमन का चाही, तोहार का जात बाटे। ए जीजी, का फुलवा तोड़त हो जीजी? आ जीजी, चला खबवा खावा जाए जीजी, हमरा भूख लाग बाटे। नाही, तोहरे लोग जा जा खाई ले, हमरे नाही सरकी खा। तोहरे लोगन का इतना जैसा कौनो गम्मा ही नाही बाटे हो। या हमार जीजी, गम काहे नाही बाटे? अरे, अब तुम्हें आपन दिला खोल के हम दिखाए नाही सकित। नट बोल्ट लागी नाई बाटे कि कसा है ढील कई के तुहे देखाई दी। जीजी हो, तुहसे ढेर गमा हमरे बाटे। हमार एक ठो मर्द बाटे, उ फोनवा ही ना उठावे जानत, पता नाई कहाँ मगन ही मगन। तोहरे त बेटवा है, आगे लड़िका परिका है, लेकिन हमरे त एक ठो बिटिया ही। सोचो, ओकरा बियाह शादी के बारे में सोच लीती है त हमरे खाना नाई धसत। हे देखा बहिनी लोग, भैया लोग, हे देखा हमार दुसरकी मामी रोवती हैं, हमार ललका मामी रोवती हैं, जेका नानी कहती जुल्फाहा। हे मामी, ना रोवो। ए भौजी, भौजी हा, बड़ा जोर भूख लाग बाटा, वही सोना चानी गाय गाय तेल लिया का, हाँ नहीं त अब पेटवा भाटक जरूरत बाटा भौजी, तई दा दी कवर खाई ली, तई दा भौजी। ए हमार भौजाई, भूख के मारा राम के हमार पेट कुरछत बाटा, अंदरवे अंदर जैसे चोवे चालत हैं। तोहरे लोग का पाइबू गम, हम नाई का पाइबा। खाना बनाए बनाए रोज साझा सुबेरे फेंकत हिया, कबो हौदी में डारत हिया, कबो गाय के खवावत हिया, कबो भैंस के खवावत हिया। भौजी हो, तोहरे लोग सबर कर पाइबू, बर्दाश्त कर पाइबू भुखिया, हम नाई का पाइब। हम जो एक थरिया हम खाई, हमार पेट भराए। हे मम्मी, तू खाए आयु मम्मी? हे मौसी, हमहू खाबे खनवा। तोहरे लोग निकरवावा, हमहू दई दे खबवा, हमहू खाबे। मम्मी, तब इनवे मामी से मांगी दिया, त कहती है, अब देखी ना, हाँ, मामी के आवे दिया, त यस, त वस, यही के नाते हमहू भुखाई बैठा है यार। या सासू अम्मा, हे, नहीं उठे जानती है, तू नहीं उठे जानती है। दुपहरिया में तोहरे भल नींद आवत है, दादा हमरे रात भर नहीं सूत पाई थी है। अहुआ ही लागत तोरे। उठ जा सन्या माँ, उठ जा, नहीं तो अब जा नहीं जाए, अब सुनी पाइबू, अब दखिना के मुँह से जाते पर। काहे हमार दखिनाही पतोहिया हमें परेशान करत है बहिनी लोग, भैया लोग? हानि के मारे रात भर हमहू नहीं सूती थी, त इनका लोगन के घटन हमहू ढिंढोरा पीटी, हाँ? आ जब दिना में हम सूती थी, त इनका लोग नहीं सूते दिया दिना में। गोहरावा भतारी काटा, गोहरावा। हम जागा भी नहीं जानियो। घुघुटा, नहीं तो तोहर घुघुट उघार उघार मारे का मन कहत बाटे, लेकिन अपने आप का कंट्रोल कर लई जाती है, वही पे अपन मने भागी समझो, भागे नसीब वाली हो। क्या हुआ जीजी, क्या हुआ? कैसे तू बतुआती है जीजी? हमार अम्मा हुआ, मनहु रोवती है कि हमार जेवर गहना हेराई का। ये हमरा बुढ़िया का तनिका, तनिका हान फिकरिया नहीं बाटे। सूती है खर्राटा मारती है खर्राटा। मने मटका ना तोहरे हान फिकर बाटे, हमरे नहीं बाटे, हाँ? तोहरे लोगन का अकेले अकेले खान फिकर आई कि हमारे हेराई गए। हम्मे तो सबका फिकर बाटे, हमरे पतोहिया के हेरान, हमरे बिटिया के हेरान। अब हम का बताई, तोहरे लोगन से हम नहीं साझा करी थे अपन बतिया, तो हमें गलत समझबे करबू। जानती हम ना बूढ़ा नहीं ढेर बोलती, तबई तो तोहरे लोग हमेशा हमें गलत ही समझती ही। लेकिन हमार दिला खोल के देख, हम तोहरे लोगन से कबो ना नफरत नाई किहन। यहाँ पहिले हम नीच ऊंच करत ही रहन, लेकिन अभी नाई करतेन। अब तोहरे लोग बिटिया पतोह हमरे दिलम बराबर बाटू, बराबर। का मंगतिनिया लगे, मंगतिनिया लगे, खाली गारी गुआ तोहरे लोगन के करे आवत बाटे नहीं, झगड़ा देखब बड़ा नीक लागत बाटे। चंपा कली बिटिया हमारी है, हाई देखाओ, थरिया लैला, कटोरा लैला, दिनौ रात खाली भीख मांगे जानत, यहाँ काम यक न करे का, यक तिरिन जग घुसकाई दिया, त ई हमरे बिटियन के हाथ खियाई जाई। अभी का तनन का घाटा बाटा, काहे आया थरिया फैलाया हो आगे, हमरे पतोहियानी के, का चाही तनन का, का चाही बताओ त। जा बाबूजी, रिस ना लगावता त बड़ा नीक रहत। ए बाबूजी, मने अगवा का तोरे रखा है, खा भी रखा है, भौजाई लोग बनाई लेती हैं, ऐसा सजा के रख दी हैं, ओके बाद ले जा खौदी में डाल दी है, ना अपना खाई है, ना हमन के दी है। अब इनके लोग बरत रखे का फैसला कई लिया है, सास सुबेरे दिन रात दोपहर तक हम रऊ रखी इनके लोगन के पीछे पीछे। बाबूजी कुल बर्दाश्त कइ लेबा, चोरी हुआ, भारी एक डाका डारब, कुल बर्दाश्त कइ लेब, चाहे हमार कुल चला जाए, लेकिन बाबूजी भूख ही नहीं बर्दाश्त कर पइबे। 200-400 रुपया के तरुआ जुड़कुड़े कुड़कुड़े खाई लेत बाटे, खाना नहीं खाई थी है, उतना हमरे लिए कम परत है, पेटम कुछ जनाता ही नहीं। मने अतना अतना खाए के बाद तोहरे का तो भूख लाग है दादा, पेट हुआ या इंडिया का गेट हुआ रे? तुम्हें जौन समझे के बा समझ लियो, लेकिन बाबूजी हमरे खाबी खाना त खाबी। अब भूख लाग बाटे त ई त नाई है ना, केहू का आगे थरिया छोरी ते है। अब बनाए के रखा हुआ मैं कि हमन का दई दिए, ये क्या के थरिया हमारा खाई ली। तोहर माई बनाई है, तू बनाई हुआ खाबा, हमारे पतोहिया बनाई है, तोहरे दी है तब खा पइबू। कहाँ है तोहरी माई, कहाँ है, देखाती नाई है। हैया है बाबूजी, हैया है, हरियन देखा, काहे नहीं देखाई है, देखा तो हरिया। आई देखाओ, मने यहाँ हमरे पतोहन का भूख नींद कुल उड़ा बाटे। आ यहाँ नहीं देखा घुआड़ा भी आजकल सूतत यहाँ बूढ़ा टूढ़ा घुआड़ा। रहे दे बाबूजी, रहे दे, सूते दिया। जे सासू अम्मा सूती है नहीं, इनके जो हैरान नहीं बाटे। हैरान नहीं रे पतोहिया, डाका डारी गा घर मा। आ देखा, या पतोह रानी, तोहरे जवन रिश्तेदार रहे पुलिस अफसर, खोज खबरी नाई हवन का? हियरिन की नाई हियरिन? ई पुलिसन का काम बड़ा मद्धिन हुआती है, बड़ा मद्धिन। मद्धिन माने बाबूजी, मद्धिम का? अरे हाँ, अरे पतोहिया हुआ सेम टू सेम, मध्यम मध्यम। ये पतोह रानी, ओका जगाओ, ओका गंगाराम के बिटिया के जगाओ, काहे नहीं जागत है? काहे कि जौन कहत ह घोड़ा बेच बेच सूती हैं, सही में घोड़ा बेच के सूते हैं। का कइले बा? मुनि राम कही तब आटा हमरे मुँहे लाग्यो ना, नहीं तो हम तुहे बखान दिया पाए। पतोहियन के नाते तुहे हम बर्दाश्त करी थे ना, तुहे हम बर्दाश्त करी ना, बिल्कुल नहीं ना करी। हे सासू अम्मा, सासू अम्मा, चला ठीक है, तू जगबू नहीं, वह जौन गटइया में पहिने हुआ रहा ना, वह हम निकाल लेते बाटा। फिर बिटिया तोहर लड़िया कि हम लेबे, हम लेबे, त लड़े मूड़ फड़ौल की है। ए पतोह रानी, ए, ऐसन ना करा हमार पतोह, ऐसन ना करो। पतोह रानी, इहा त पुश्तैनी हार हमरे बूढ़ा का बचा बाटा। अगर तू लई लेबू, त हम का पहिन के घूमब जानी? तोहरा से खिसियाला वही हमरा वहीं से खिसियाला। आवती हैं, त ये पूछती रहती हैं, तो कनी भर बतावा हो, रूपमती काव खरीदी? कनी भर नाई हमार सासू अम्मा, तनी भर। अरे उहे, उहे, कनी भर, तनी भर। ए हमार पतोह रानी, कही त बाटा हरवा लियव ना। तोहरे लोगन के हम हार बनवाई दे भाई दादा, काहे परेशान होती हो? मिलाई तो दियो, ना मिली तब ठीक है, मिली तब ठीक है। किरिया खाओ, किरिया खाओ, अपने सरीका कसम खाओ, अगर इन्ना तू हमनी का हार बनवाए बनवाई दियो तो तुम्हें नरगवो ना नसीब हुए, स्वर्ग के तो बहुत दूर की बात है, बीच में भटकबू चुड़ैल शैतान बने बने। आगे लगाई जाए, हमार पतुआ हुआ ते रही कि दूसरे मानी? ये पतुआ रानी कई दिन बनवाई देबे त बनवाई देबे, हमार बतिया तोहरे लोगन के दिला पे नाई लागत है, डायरेक्ट दिमगवा पे लागत है, लागत है। ना बोला, ना बोला, टोला पड़ोसी हुए, मने आई काहे हमरिया चूल्हा चौका मा ऐसन दौड़त रही, ऐसन दौड़त रही, जैसा कुकुर बिलार दौड़े आई काहे, हैं? मने लड़िका होता लड़िका, बूढ़ा के नाई दिमाग बाटा हो, फुलगनवा के अम्मा के नाई दिमाग बाटा कि केहू चौका मा ऐसे हले के नाई चाही, बिना वनी के परमिशन के। नीक हमें नाई लागत, बिल्कुल नाई नीक नाई लागत। अरे कमजोर पड़ जाती है, लाठे नाई है ताकतवरी, नाई त लाठे के लाठी लइके हम इनका लोगन का सबक सिखाउतियानी। इनका लोग लाठे के पतुआ का कमजोर कई दिया, कमजोर। हाँ। आई अनहरिया का कई दीना भैया लोगे, बहिनी लोगे, भैया बाबू लोगे, जा कमजोर हमार बुढ़वा हमार मर्दा खुदा बाटे। हाँ, हमारी भतारी नहीं ताकतवरी है, त के करी, के कर ताकत हम जा चोराए लाई, जवन होती है बैकग्राउंड पीछे के सपोर्ट। हाँ, न खेत ढेरी है, न बारी, न घर दुआर सही है, और न ही जेवर गहना, न ही कमाई है ढेरी। का करी अब? पूनम की अम्मा ना कमजोर पड़ जाती है, नाई ती फुलगेना के जगह ही पूनम के बियाह भा होता इनके घर मा। अरे बहिनी, हमारा गलतिया बाटा हमारा। शुरुआत में तो हम दिमागवा ना लगायानी, जब कलुआ बौरानी राम रे पूनमिया के पिछवा, तबे हम्मे चाली अपन चल दिए के रहा, लेकिन हम कहेन लड़िका हुए, अब एनहरे थोड़ी ना कहिए कि बियाह कराई दे ही लगत। ठाउस देख कन के लगन का घाईती है, मने एनहरे अड़वसी पड़वसी होई के अंधन के अतना, एतना हमरिया काहे नाई है। अजरिया जाए आग लागे, आग बहिनी लोग, भैया लोग। मने हमरे अम्मा का हेरे के चाही जेवर गहना त हमारे अम्मा फुलगेनवा के अम्मा के दौरावती है। वह का हेरती है, वह का मारत गरियावती है, वह का मारे गरियाए इनका जेवर गहना त वापिस आई जाए। मार ले, मार ले मातारी, मार ले, जितना मारे को तुहे मार ले, लेकिन याद ही रखे बाद में ठेंगा देखा के भागी जाई वो हाव। हो कि ना रहन, जब एक महीना पहले हमार भौजैया कहे रही कि भागी जा ससुरा, तबे हमन के जाए के रहा, चली जाए के रहा एक दुई महीना करते, ओके बाद फिर आए पसरी के रहते। अब का बताई, कंगाली कई दिन भौजैया कंगाली, अपना त बनवाई ली है एक दुई साली मा, लेकिन हमारी का होई, मरद हमारी 1000, 2000 दिया था दहिजरू के पूत सुलन ठू ना जाते हैं। जब कहा लड़िकन के पापा दई दिया, रुपया दई दिया, तो 1000 दी है, 500 दी है, कहिया 200 मा काम ही चली जाई। अरे दहिजरू के पूत, पच पच लड़कियां हैं, ई नहीं देखते हो, हैं? मेहरारू का अलग से 10,000 दिया, उहा कम परा महीनवा के। 20,000 तो तुहे रुपया दिया चाहिए, तू 10,000 मा चुप कराई दियते है। आगे लागे बहिनी जबानी फिसली गए, 10,000 ही ना, 2,000 ही मा। दुई का उतना ज्यादा से ज्यादा रुपये गए, 2,000 मिलती है, नहीं तो 1,000 दियत ही हमारी मरदी। अरे वाह बसंता बहिनी, देखा तोहार सड़िया हमार सड़िया मैच खाती है, एकदम मैच। जा फारी का फेंक दे अपन सड़िया, जा कॉपी करत है हमारी। कवन जरूरी रहा हमरे खतन तोका साड़ी खरीदे के, जो जानत है कि हम पहिनी थे यह सड़िया, हमार फेवरेट हुआ है। हे बहिनी लोग, भैया लोग, घरक घरक केरक यहाँ केरक। सही में कहत हम मनई, जब कुकुरे के पूछ सोझी रहती है ना, त सोझे रहती, लेकिन अगर टेढ़ होई जाती है, त सोझ करत बड़ा भारी परत है। हमारी बात सुना पुनमिया के अम्मा, कुकुरे के पूछ चाहे 6 महीना खाती ना, जमीनिया में गड़ जा, खोद के देखबे तो टेढ़ा रही। जाने, अगर तोका कहावत बुझावे नहीं आवत हो तो हमसे पूछ ले। अल्हड़ी गवारी कहूँ के, कुछ आवत जाती नहीं, खाली आई है जहर का बीज बुआवा हमरे भौजाई के, हमरे माई के बीच है अम्मा। लेकिन अबहिन त हम कुछ कहबो नहीं की हन। अरे तू कुछ कहा चाहे ना कहो, इंसान का थोबड़ा देख के हम पहचान जाती है, कुल जान जाई तो उनका मुँह पे लिखा रहती बाटे, वो ओवर थिंकर होई, वो ओवर थिंकर, जानियो। हमरे आगे खेला तू खेलबू हो लाठे के पतुआ, लाठे के लाठी छोड़ के तुहें एतना मारब, एतना मारब, एतना मारब कि बत्तीसौ दाँत त झरी झरी खोपड़ी फुटी अलग। चला हटा, अब हमें रह दियो, हमें जाए दियो। तोहरे घतन फालतू इंसान के मुँहे लगे हम अपन टाइम नहीं खराब करे चाहती है। एक तो हमारी टाइम बुरा चलत है, समय बुरा चलत है, तू आई के हमार टाइम खराब कइ दियो, अनौती पनौती लगाई दियो। ऐसन मनइन का मुँह देखे के परत है सबेरे सबेरे कि का बताई बहिनी लोग भैया लोग, पूरा दिन ही खराब ही जाए। का बहिनी लोग भैया लोग, हम समझ नहीं पाइन का, ये हमार सबेरे सबेरे बेइज्जती कई के चली गई? आय, हमें पनौतिहा बताई दिहिस है। अरे बाप रे बाप, एक त एक है यहाँ घर में मनई शेर है त दूसर का सवा शेर है, कैसे कैसे निपटाए दादा हो दादा। मने देखा वैसन मनई जेकर घर में यहाँ रवे रोजी नहीं बाटा, बसंतिया वाल, चंपा कलिया वाल, वनहरे हमें नीचा दिखाई दी, त और घर के मनवे त हमें नीचा का ऊंचा न दिखाई है। माने बहिनी लोग भैया लोग, हमरे कहे के मतलब बाटे कि अनहरे हमें अपने मुँह ना लगाई है। चला दादा, आपन घर दुआर स्वर्ग जैसा बाटे, स्वर्ग। दूसरे घर दुआरी अवही के नाई चाही। या बसंता, हे रुका तो, रुका, तू केका पनौतिहा बोल के गए बाटे? रुका, हमें साफ साफ जवाब ही चाही। अब की हमरा राई में अइबू तो सही में राम दे किरिया खा कहित बाटे, तुहें लतवन मुकवन अच्छा खब काढ़ब। एतना मारब, एतना मारब ना कि तू आपन होश खोए बैठबू। सही में लाते का भूत बाती से नाई मनते ने। आवा लाठे का पतुआ, आवा, आज तुहें वही लाठी लाठी मारब। बताई दियो, बताई दे, हे बूढ़ा टूढ़े, इतना दर्द दिया के बाद, इतना पीरा दिया के बाद और तोहरे अदालत में कौनो सजा तोहर कानून सुनावे चाहत तो वो बताई दियो। हाथ तूरी तो तूरी, गोड़वा तूर दियो, हैं? लूल कियो तो कियो, लंगड़व कई दियो। मने बिटिया वालेन का इहे इज्जत है तोहरे घरे में। हे मटका पतुआ, कहे रहन तुमसे कि चूल्हा बारब, ठंडी महीना चलत बाटे, लेकिन तू गैस बार के बैठ जाती हो। कहो जो लकड़िया गाजा बाटे, कैसे वराई? लकड़ी? कैसन लकड़ी है सासू अम्मा? भले हमरे गैस पर खाना बनाई, लेकिन तोहरे घरे दू दू तीन तीन कौड़ा बरती है। तोहार बिटिया चैला जरावती है, चैला तापिया खरती। पूछा अपने बिटिया नि से। अरे त जाड़ी लागी त हमरे चैला न जराइब त का तुहे जराइब मोटका भौजी? ए भौजाई, तू है अन्हेरे बतिया करती हो, तब बेकारी हमन के लग जात है, नीक नहीं लागत है, त कहबो हमन नंदिया ढंग से नहीं रहत ही। पतुआ रानी, तू चहिया खलखल खलखल पकौता भाई, गैसवा जरता है, तब उ चहिया निकाल के काहे तू रखे है गिलसवा में, बतावा त? ये नाते निकाल के रखे हैं जीजी कि अगर जेका ज्यादा तौतई मचाई ना, त लइका पी लिए, हमरे तनी भरे और पकाई के पीबा। लियो, बड़की जीजी का नानी बोली पड़ी। का घुघुटा, तोहार नशा अबहिन तक उतरा नाई? हाँ? 40-50 लाख का जेवर लइके तोहार सौतनी भागी गई, तुहें त खुश होए के चाही, भले जेवर ही गए तब गए। कम से कम तोहरे जिंदगी से वनहरिया जवन काली परछाई बनी के आए रही, चली त गई, काला बादरी आए रही बनी के। ए सासू अम्मा, हम काहे खुश होई, काहे उदास होई? हमार गलती रहा, तोहार बेटवा लइके आ रहे, जाई के अपने बेटवा खुशी और दुखी के कहानी सुनावा, अम्मा ना सुनावा। बड़की जीजी अपने सास का समझाई लिया, नहीं तो हमार सासत करती है ना, इनका हम गला में हड्डी बनी के अटकी जाबे अब्बा। आगी लगाई जाए बहिनी लोग, भैया लोग, कहा नहीं बाटा, जो अपने सिक्का खोटा है त दूसरे के सिक्का देख के काहे चराए, काहे अघाए? जे घरे के मनई ऐसन बाटे त दूसरे के मुँह कैसे बंद करवाई दे, कब तक बंद करवावे? एक मनई के मार के हाथ गोड़ तोड़ दी, दूसरे मनई कैसे मनई मारी? हाँ, ऐसे जब सबका मारता ही चली। हाँ, बूढ़ा टूढ़ा हुआ त हमहू कही के सबके मारत चलबू त एक दिन तू पटकाई जाबू। अब बहुत बिदावत पटकाईबू, इतना सुन लियो कान खोल के हमार बात। नाही त हम कान में रुई ठूस के तोहार बात सुनी तो बाटे, फुलगेना का अम्मा। कही त है, कायदा में रहबू त फायदा में रहबू। करे पतोहिया का थाम है एरिया, इतना इनका जांगर नया ठाड़ हुआ भरे। बूढ़ा टूढ़ा, भतारी गाड़ा नहीं था, मारी का हाथ तूरी, गोड़ तूरी, और तयौरी, ना बैसाखी दी, आ ना ही चक्का वाला, जवन हुआ था साइकिल कुर्सी, उ नहीं दी। ऊपर से कहती है कि हमरे जांगर बल नाय हम ठाड़ी नाय होई सकी थी। बहिनी लोग, भैया लोग, अन्येरी करती है ई बुढ़िया। अब आई ना पिरात है तोहार हथवा फुलगेना, अब आई ना पिरात है। ये हमार फुलगेना, रोवा ना, ऐसा तू रोवा के त हमरो आँखी कहीं आंसू गिरत बाटे। तोहार अम्मा सही में बहुत बुरी है, तब तू अपने अम्मा की तारीफ ही करती रहती है। नाही कल्लू, अब नाही पिरात बाटे। जाए दया कल्लू, जाए दा, महतारी हमार मारी है, केहू थोड़ी ना मारे बाटे। महतारी बाप सबके मारत हैं, लड़का महतारी बाप के मार खाती हैं। ए कल्लू टऊ, हे, हमरा बिटिया से पूछत हो कि हम ओकर हथवा दबाई दिहन, पिरात ओकर हथवा मारे हन ओका। कल्लू टऊ, ई नहीं देखता कि तोर दादी हमें कितना मारी है, कितना मारे है, कितना सारे हमारा हाथ गोड़ तोड़ दी है। का बिटिया रानी, का देखती हऊ? राम दे बाबूजी, कही त बाटे, तू हमें डरवाई दिया, हैं? पीछे से आई कैसे क्या बुलावती है? पता नाई, बड़े ध्यान से का तू खपड़ा पे चढ़ी के ताकती हऊ। हम कहेन लाव देखी हमार बिटिया आखिर ताकती का है, का झांकती है, टोला पड़ोसी में लड़ाई वड़ाई तो नाई होती है, लेकिन यहाँ आई के पता चला तू तो अपने घर का झगड़ा कल्ला देखती है लुकाए लुकाए। मजा आवती है का बिटिया? नाही बाबूजी, ऐसन कौनो बात ही नाई। अरे भला भाई, तू हमार बिटिया, हम तुहे मारब गरियब अगर तू कह देबू मजा आवत है लड़त एक दूसरे का। हाँ, हमहू तो मजा आवत है, कितना नीक लागत है। देखो लड़त है, गरियावत है, जब गारी कर दिया था तो हमें बड़ा नीक लागत है। सही कहो ना बाबूजी, यही के नाते हमहू लुकाए के ठाड़ी होई के ताकिती है। एक बेरी फुलगेनवा के अम्मा गरियावती है, अम्मा फुलगेनवा के अम्मा गरियावती है। ए बाबूजी, गरिया सुन के मजा आई जाती है, मजा। हरामजादा नहीं तय। मने देखा मन बड़ऊ के झगड़ा कल्ला देखत बड़ा नीक लागत है, गारी सुनत नीक लागत है कि नाते इनके लोग ताकत झांकत रहती हैं। लड़कवा वह नंगा गोड़वा दौड़त है, कपड़ा लत्ता नाई पहिने है, और तयऊ स्वेटरवा उतारे आवन रे, वनन के देखभाल नाई करे के चाही। आग लगाई जाए, बतावा तब प्रॉब्लम, ना बतावा तब प्रॉब्लम। का हो, तारा बहिना मना का था फुलगेना के लेके जाके अपने घर? नहीं, हे बूढ़ा हे, कान खोल के हमार बात सुन लिया, जब तक हमार हाथ गोड़ नहीं टिकाती, तब तक ना तू हमरे घरे आया, और ना अपने पतोहन के आवे दियो, ना हम तोरे घरे आइबे। एकदम हमार गोड़वा तो टिकाई जाए दो, ओके बाद हम तूसे बतुआब, ओके बाद। औरो कुछ बचा हुआ है, त आजा बतुआई ले। मने दिन ठिकाना रखे कौन बात बाटा है, हाँ? कुछ बचा है त बताई दे। हाँ, नहीं त दोबारा आई गई जो हमरे फुलगेना नतनी के आना है, त मार देबे लगा दिया जाबू। हमार बिटिया हुए, हम पैदा किए, हम नया ने आइब, त बूढ़ा टूढ़ा तू किया हुआ आने आवती है। अच्छा, ई पतोहिया तो हमारी बिटिया नाई हुए, ई पतोहिया तो आया हमरे घर रहती है, वैसे फुलगेनवा हमरे घरे रही। बड़ी हुई, कलुआ से लीगल, कानूनी तौर पे हम बियाह कराई देबे, फिर रही जाए ताली बजावत हाथ मसलती जानी। ए बूढ़ा टूढ़ा, जौन अम्मा मारे हुई नाई है कि हम पुलिस के लगे नाई जाई सकी थी। अब्बा यही कहूँ थाना में चली जाबे, अब अपन हालत दिखाई देबे। हम्मा मारी हुई तोहार हाथ पंजा कुल छपा हुई, फिंगर तोहार हुई हमरे देही भरे पे जाई का अब्बा रिपोर्ट कई देबे, कंप्लेन करबा, ओके बाद पुलिस अफसर आई आ तुहे हरासमेंट के गिरफ्तार कई के लइके जाई। जानी तू कानून तोड़े, कानून। बहुत आ बाटू कानून सिखावा या फुलगेना के अम्मा, भुलाती है, भुलाती। तू ही कहे रही हो कि हमरे बिटिया के ले जाओ, लेकिन हमें सोना चाही, कुल रिकॉर्ड कई के रखे हैं। हमन का कानून ना दिखाया सिखाया, नहीं तो वह रिकॉर्डिंग हम दे देबा पुलिस अफसर का, त तोहरी का असर वही तू ही जानबू। सही में हो ललकना, तू रिकॉर्डिंग किया है, वीडियो बनाए रही, वीडियो। और नहीं तो का, हमरा पूरा काम सबूत के तौर पर करीत है। सबूत 100% रहे के चाही। तुहे का लागत है, कब के पीछे से आके धोखा दे दिया, कौनो पता नहीं। अभी जवन ई कुल होत है, इहो रिकॉर्ड करी के हमरे वीडियो बनाई था, वीडियो। आ वो कुल वीडियोवा सोना कॉमेडी टीवी पर देखे के मिली जाई। भले केहू बताई दी, हम तो देखबे नहीं के रहन बहिनी लोग, भैया लोग। तो आपो सब जाओ, अब वीडियो देखाओ, फिर एक हमें बताई दी, हम का गलती किहन बहिनी लोग, भैया लोग। सोना कॉमेडी टीवी पे जा, वीडियो देखा, चैनल के सब्सक्राइब कर दिया, वीडियो के लाइक कर दिया, और हाँ, शेयर करे के ना भूला, कमेंट भी कर दिया प्यारा प्यारा। मने तू हमें छोड़बू अड़बू कि गले लगबू? हाँ, भेंटे वेटे के इरादा हुए तब बताई दिया। आवा दुन जनी मिलके हमें भेंट लिया, भेंट। जाई दिया, जाई दिया हो ललकना, ना जाई दिया तो लइके जाओ घरा तक कही आवा। नहीं जीजी, जरूरत ही नहीं बाटे, हम टेंगे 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 घरा तक चली जाब। देखा समधन, ढेर जिद करउ ना, नहीं कि जानत ही नहीं बाटी, एक गोड़ टूटा बाटे, दूसरा अपाहिज होई जाई अब। हाँ, तोहार सास त मरबा के ही अच्छा खा, तू मान लियो, मान लियो हम तोहरे लोगन खरती राही में परल कचड़ा त हुआ बा करी, सार लियो, लाते से ढमियाई लियो। अरे नाही, नाही फुलगेना के अम्मा, हमार दखिनाई इतना टेढ़ नहीं जितना तू समझे हयो। हमार दखिनाई बहुत नीक है, बहुत ज्यादा। हाँ, उ त लौकती है। यस हम्मै घूरती है, यस हम्मै घूरती है, जैसे लागत है अब खड़ा ही निकली जाई हम्मै। ई डकार